ललका, गर्मी से तो बहुत बुरा हाल होइ गा है। अब बूढ़ा हमका तुहका आमो रखावे पठाई देत ही यह दुपहरिया मा। बेशक मानी थी बगिया मा धूप नाय लागत, लेकिन घमछैया रहत है। इतना घमसत, इतना घमसत कि पूछा ना। का कही ये चोरन का, कुली उछिंद किहे देत है, चोराए डारत हैं। जिन पूछा बड़की जीजी, हम तो लाल होन जात यही ये धूप मा। हाँ, हम बहुत परेशान होइ गई बूढ़ा के फैसला से। और कहा थी जा वहीं बगिया मा चदरा बिछाए पहुड़ी रहो, लेकिन आम रखा। आखिर बूढ़ पुरनिया आहू, तूका रखावे चाही, हमका रखावे चाही? बहाना लिए थी बूढ़ा हमरे, अब वह मुँहा से निकरत है उखरी परे। ये बहाना लिए थी, हमें कुछ देखात नाय। हे जीजी बताओ, बिना देखाने ये कुल देखा थी, हमार सबके गलतिया त इनका देखात है। अब अंधियारे में अगर हमरे सबसे दूध हड़ाए जाए, कौनो चीज बिखर जाए, जुरते गिराए दिहु माई नहीं के, तो हाँ, ई होए, तोहार ऊ होए करे लागत ही। अब इनका आम टिकोरा, आम तूरत मनई नाय देखाते, इतना बड़े बड़े मनई आम तूरत। कहती हम एक बारी बैठी रही, तो एक बारी चुप्पे पेड़ पे कोई चढ़ जाए, जान ही ना पाए। हमें जब बूढ़ा बंतू बनाती ना, तो हमार जियरे बरत है, देखे उनका आँख फूटा था। एक बात बताई, ई बात ई सही कहत है। याद करा, जब हमसे घियना गिरा रहा 2 किलो, जब डिब्बवा धरत रहन, बिजुलिया कट गए, जुरते रसोईवा में ऊपरा धरा जात रहा, हम तुहू रहने, 2 किलो का डिब्बा छटक के गिरा हाथे से, बिजुली कट गए, अंधियारे में सरक गा डिब्बा गिरा रहा, तो ये अंगना में बैठी रही। और हुआं से ये चिल्लानी, गिराए दिहु माई कुल दे, हमके नाई कुल नाई गिरा है, थोरे गिरा है, सोचे ऊपर से कांच के भर देब, का बूढ़ा देखत नहीं, बादी में टेघराई के ओका छान देबे। लेकिन बुढ़िया वहीं से लड़ब शुरू की, चिल्लाब, और कही हाँ हमें नाई देखाता। तो ये बंतू बना थी, कुछ चीज में इनका देखाबो करत है, सुनाबो करत है। नीक बात इनका नाई सुनात है। अब्बे बूढ़ा का केहू बुराई करत रहे, जुरते सुन लेथी तू का कहत यहा। बात सही आई। एका बात तोहार हम मानब कि इनका ई आदत यहा, ये सुनिउ लेथी, ये जानिउ लेथी, ये देखिउ लेथी, लेकिन बात बनाए जात ही। और जहाँ इनके बिटिया के बुराई बतला, हुआँ ये सुनी उ रहत ही, इनका सुनाए जात है। हाँ बड़की जी सही कहत यहा, इनका बुराई वाली चीज देखाए जात है, सुनाए जात है, लेकिन निकुई ना देखात है, ये बहाना मारत ही जीजी, हम तुहे का बताई। और एक बात और जानी ला जीजी, ये जवन कहा थी ना कि जा बगिया में बैठी रहा, उ रहा, जेका तूरे का है, आजकल लोग रतिया में झोर के लइके चले जात हैं। और हम दुपहरिया भर रखाए कुछ न कर लेब। संझवा सकरवा चूल्हवा में हली रही थी, खेतवा गए रही थी, ओतने में तूरी लेत हैं। अब रखाए रुखाए कौनो फायदा ना है ना, जौन करम किस्मत में होए मिलबे करे। ये गर्मी में हो जावा जाए बीमार, हमार तोहार तो भलाई यही मा कि घर में बैठी। ए बहिनी, घरों में चैन नाय ना, बिजुलिया वाले बिजुलिया काटी देत हैं, डुगुर डुगुर एक ठो पंखा है और वह बंद हो जात है। चल पसीना से डूबी मरी थी, का बताई। केहू ना यहाँ के एक ठो कूलर लगवाई दे, कूलरवा से सुनी थी जब जैसे चलाई दे तो कमरवा ठंडा कई दे, बर्फ वाला एक ठो आवत है। तो ओसे आराम मिल जाए। वो डेढ़ घंटा पहर ठंडा रहे, तब तक बिजुलिया आइन जात है। लेकिन का बताई, केहू ना यहाँ लगवइया, न एक्को रुपया खाता में बची बा कि लाओ लगवाई ले। ए बड़की जीजी, हम तो इनसे कहि के ना लगवाई ली, लेकिन बूढ़ा का हमें पता है, जियब हराम कइ देइहैं, जैसे सुनिहैं नंगाई जइहैं जुरते कि काहे के लगाया, काहे के लगवाया। हाँ, तब ये रोना रोवे लागत ही कि बिजली के बिल ज्यादा परे, बिजली के बिल। अरे इनके चले ललका, हम तुम्हें बतावत ही कि ये तीनों पतोहन का एक मा पहुड़ाई ने एक कमरा मा। दखिनाही ठीक है, अपन दखिनाही लगवाई ली कूलर पिछले गर्मी मा, दो दिन झगड़ा लड़ाई की, कुछु ना बा। अब हमरे सबके है, तो हमरे सबके हिम्मत ही नाहीं है कि लड़ी ली। उनके मर्द उनके साथ देत हैं, हमार तोहार मर्द ऐसा ही नहीं है कि हमार तोहार साथ दे। हमरे तोहरे पीछे लाग रहे। अब जवन देखा तवन ना, जवन बूढ़ा कहि दें वह मानि लेत हैं, जवन बूढ़ा लंका लगाए दें वह कहि देत ही। छोटकनन के ताईं सबके घर मा यह है। सुकलाइन के नाहीं देखतू, छोटकई पतोह जवन चाहत है तवन कइ लेत है। छोटकई पतोह जहाँ चाहत है हुआँ चली जात है। वह हमरे घर मा है। जौन दखिनहा चाहत ही, कूलर चाहत ही, कूलर लगाइ लेत ही, पंखा चाहत ही, पंखा लगवाइ लेत ही, जवन चाहत ही जौन कइ लेत, जहाँ मर्जी चली जात ही, जहाँ तीरथ यात्रा जाए के हो चली जात, बूढ़ा ऐसे मुँह ताक के रह जात ही। और जैसे बोलत ही उनके मर्द घगुआ के चढ़ी लेत है, कोई कमाही, कोई कमाही। हमरे यहाँ, तोहरे यहाँ, तो ये दूनो जने मातृभक्त बना हैं। ये सब महतारी के भक्ति में निकरे जात हैं, हाँ नहीं तो। यस त ना चले, ललका कुछ जुगाड़ सोचा जाए, जानिउ, तब्बे बात बने। बड़की जीजी चाहे कूलर लगवाई, चाहे नवा पंखा लगवाई, चाहे ठो बियने मंगाई ली, चाहे एसी लगवाई ली, कुछ भी लगवाई ली, बूढ़ा जियब मुश्किल कइ देइहैं। हाँ, वह गौनैया के निहाल। गर्मी में टपके पसीना, गजब गर्मी का महीना। माथे से टपके पसीना, गजब गर्मी का महीना। अरे ससुर पंखा एक लाए, हमरे ससुर पंखा एक लाए। सास ने हराम किया जीना, गजब गर्मी का महीना। माथे से टपके पसीना, गजब गर्मी का महीना। सास ने हराम किया जीना, गजब गर्मी का महीना। हमरे जेठ कूलर एक लाए, जेठनी ने हराम किया जीना, गजब गर्मी का महीना। माथे से टपके पसीना, गजब गर्मी का महीना। हमरे जेठ कूलर एक लाए, जेठनी ने हराम किया जीना, गजब गर्मी का महीना। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना। ए भैया, ये झूठइ गावत है, इनका जेठान ऐसा कुछ ना। हमरे झिनकू बप्पा घर परिवार के लिए कुछ भी कहि दें, हम कब्बो लड़ाई झगड़ा नाई किहेन। अब तो ललका एक काम करा, कुछ जुगाड़ बनाओ ना, अब के गर्मी में सुलंठिन जावा जाए। हाँ, हमार बड़की जीजी ऐस कुछ कब्बो नाई की। अब हमका जिम्मेदारी देहे हैं बड़की जीजी। अब हम सोचत ही, रुका बताइत है। बड़की जीजी, एक बात बताई, आइगा आइडिया अपने सबका। बूढ़ा नैहर जाए वाली है, कहत ही ना? हाँ, जाए वाली तो वहाँ। बताओ तो, का वह हवा बन जइहैं, जब चली जइहैं तब तो घर वह रहे, हमका तुका वह जरे मरे खाए। अपने दुई ठो भैंसिया, एक ठी पड़िवा है ना, पड़ियो तैयारी है। हमहू तुहू एक काम करा जाए ना, पड़िवा बेच दी, एक ठो भैंसिया बेच दी चुप्पे। अब बूढ़ा से कहि दीन जाए, रात का तुराई के कहूँ चली गए। हाँ, यह बात सही कहे। अब के यह करा जाए, दखिनहा जाती हैं लड़कन के छुट्टी पर जाए लइके, अब बूढ़ा जाती हैं उनके बियाह पर आवा, पंद्रहिया नहीं है ना, और बेच के कूलर ले आवा जाए। एक कूलर तू अपने कमरा में लगवाए लू, एक ठो हमरे अपने में हम लगवाए लेबे। और दूसर बात, जब कहिए तो कहि दीन जाए हमरे नैहरे से पैसा मंगाएन है, तू कहि दू हम अपने से मंगाएन है, तो हम अपने घरे बखान के हैं, तो हमरे वाले पठाए देहे हैं। अपने अपने नैहरे से पैसा पाएन, अब माई का फोन कइ के सिखाई दीन जाए, और जवन पैसा बचे भैंस और दुई कूलर लेहे के बाद मा, भैंस बेचे के बाद आधा आधा जमा कइ लीन जाए। सही कहत ही बड़की जीजी, यही मा हमार तोहार उ रहे, हमार तोहार कूलरवो लाग जाए, रुपयवो कुछ जमा हो जाए। और यह घर मा बड़की जीजी करत करत हमहू तुहू मरि जावा जाए, लेकिन तुहें सच्ची बात बतावत ही, हमार तोहार ना तो कहूँ गिनती होए का है और ना हमें तुहू से मिले का है कुछ भी। सोझे अंगुरी घिउ ना निकरे वाला है ये घर मा, टेढ़ करा बड़की जीजी। ई बात तो तू बिल्कुल सही कहत है, बहुत अच्छी बात है। चला आज घरे, काल्हिन बूढ़ा जइहें, आगे देखा का होत है। अब भैंसिया का खरीदे वाले का हम तय कइ के लउबे, हम जानी थी ओका जौन भैंसिया खरीदत है, बेचत है। अरे बड़की जीजी, ओके लम्बर तो हमरे लगा है, जब इनके पापा रुचि के आवा रहे तब भैंसिया बेचे बेचे नाय बूढ़ा के रही, तब्बे और दाम वाम लगाएन बाटे, बस बेचैन भर के बाय हमें तुहें। हाँ, हाँ, देखा काल इनका पठाए के बाद परमे बेचा जाए। ए भैया लोग है, तोहरे सबे जानता, तोहरे सबका बताए भैंस बेच के कूलर लगवाइबे, तो तू सब हमरे सास से बताया ना, नहीं बहुत तांडव होए। देखा कैसे आगे हम सब बेची थे। हमारे ऑडियंस है, चुगलखोर नाय है बिल्कुल। हाँ। अच्छा तो दुल्हन लोग है, हम चली थे। हाँ, ध्यान रखत जाए। बड़की दुल्हन तुहे हम खास कई के कहे जाई थे, मना कोई के ना कही के जात ही कि मुँह ना चती जा, हमहिन काढ़े के गई। तीनों जनी, अब एक जनी तो कहन सुने में ना आई, तू दू जनी कान खोल सुन ला। हमरे भैंसी का कौनो दिक्कत ही ना होए चाही। पानी वानी टाइम पर पियाए जाऊ, चौआ चांगड़ ही, अनबोल ही, अनबोलता के सेवा करबू तो मेवा पाइबू, जानियो। और ध्यान राखियो, भैंस हमार नीक के बांधियो छोड़ियो, ई ना कि तुराई जाए। आ देखू घर दुआर, वह ना आई माई पहुँचावे ना, उनका का जरूरत है सास का, उनके भतार कमाते हैं बम्बई, तो उनका कौनो दिक्कत ही ना है ना, कौनो बात ही ना है ना। तोहरे सब घर दुआर देखियो, चली थे हम। जाती है अम्मा, ध्यान राखियो, गर्मी बहुत ही, गर्मी में जहाँ पंखा कूलर होए वहीं पहुड़ियो, ना तोका तोहार भौजाई ले जाए कहूँ अलगंटे पहुड़ाई दें। अरे अम्मा का अलगंटे पहुड़ा दी है तो कौन उ है? अम्मा यही कौन पंखा कूलर में पहुड़ा थी? अम्मा न पंखा कूलर में पहुड़े, न पहुड़े दिए कहीं का। कौनो बात ही ना है ना, आगे से हमरे सबे कोशिश करब पहुड़े का। ठीक है अम्मा, जा ध्यान दियो आपन। अच्छा ठीक है माई लोग है, तू सब आपन कमात जा, लगवावत जा कूलर पंखा, हमार जिंदगी बीत गए बिना कूलरे पंखा का। आज बिजुलिया आए गए, बिजुलिया ना सरकार दे रही तो हम सब काम मुड़े में बांध के चलाए ले चली थे। हमार भतीजवा आवत होए टाटवा से, कहीं से एक टाटा से उतरब, दूसर के चला जाब। ई कल्लुआ कहाँ है? हमार सामान ले जाए पहुँचाए दे। वह अगवा साइकिलिया लेहे खड़ा है अम्मा, जात हो तनी दुरिया। अच्छा तो चली थे। गोड़ धरी अम्मा, गोड़ धरी अम्मा। भगवान बनाए रहे सुहाग अमर के रहे तोहार दोनों जनी के। उनका रुपया वाली का घमंडिनिया का दखिनाहा का बताए दिहु कि बूढ़ा गई फैलारे रहे। ये हमरे पतोहू का दखिनाही का बहुत घमंड होइ गा है बम्बई के कमाही के। का बताई, दू ठो नाती है, एक ठो नातिन ही, तब ये दखिनाही के राखे ही। ना जवन मेर का ई व्यवहार करत ना, का बांट के अलग करी। बूढ़ा गई बड़की जीजी, बूढ़ा गई। हाँ, हमार तोहार बात सेट। अब हमरे सबके कूलर लाग जाए, हमरे सब फैलारे कूलर में पहुड़ब। दखिनाही ना आए उठ के, बढ़िया ठंडी हवा चलाए बा कूलर के, पहुड़ी बा नहाए धोए। चला, हमहू तुहू आजे ये भैंसी का बेच के कूलर का इंतजाम करा जाए। ठीक है बड़की जी, हम फोनवा के देई थी भैंसिया ले जाए वाले का, आज रात का खोल ले जाए उ। अरे पगलैट, रात का ना, दिन का दुपहरिया में जब सब सोआवा रहे तब ले जाए। रात का तो चोर समझ के गौवा वाले पीट जइहें वका और पकड़ी जावा जाए हमरे सबे। अच्छा ठीक है जीजी। हेलो, भैंस वाले भैया। हाँ, बोलिए। अरे भैया, हम पांड़े के यहाँ से बोल रहे हैं, जानते तो हो? हाँ, रमईपुरवा से। हाँ, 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 जो भैंस देखने आप आए थे, हमारी बूढ़ा बेच रही थी तो नहीं लिए थे, उसी भैंस को हम दोबारा बेच रहे हैं। कितने में बेच रही थी वो? अच्छा, 65,000 में। आप 70, अब हम 70 में दे देंगे। नहीं बहन जी, अब तो और कम दाम में मैं लूँगा, क्योंकि तब की बात थी, तब मुझे ज़रूरत थी, अब ज़रूरत नहीं है। अब 65 नहीं, हम 60,000 ही देंगे उसका। अरे भैया, हम ई कह रहे थे कि 65 नहीं, 70 दो, तो हम दो लोग मिलके बेच रहे हैं ना, हम और हमार जिठानी, तो 35-35 हजार हो जाएगा दोनों लोगों का। तो 60,000 ले लो ना, 30-30 हजार ले लेना आपस में। का कहतिया बड़की जी, जल्दी बतावा। दे दे, दे दे। अच्छा, तो ठीक है, आ जाना, आज दोपहर में आना। और सुनो, देखो, थोड़ा सा ना तुमको गाड़ी हमारे दरवाजे के पास लेके आनी पड़ेगी, क्योंकि हम इसको चुपके से बेच रहे हैं दोनों मिलके अपने घर में। हमारी दूसरी वाली जिठानी ना जानने पाए और सास। हैं, ये हमारे हिस्से में है और जानेंगी तो लड़ाई करेंगी वो लोग। तो थोड़ा समझदारी से आना, ठीक है? अरे, आप उसकी टेंशन ना लें, हम उठवा लेंगे। तब ठीक है भैया, आओ। बड़की जी, बात बन गई। अब 30,000 तोहार, 30 हमार, 10 के कूलर तू ले लियो, 10,000 कूलर हम ले लेब, 20-20 हजार रुपया अपने खाता में जमा कर लीन जाए। हाँ, तो ठीक है, चलो। भाई, कोने के रह जाए, वही रुपया ले लेंगे। भैंसी के आई है ना हो जाए, कोई कुछ करे, तेरे के उखाड़ लेगा। दखिनाही तो खर्राटा मार के सोवत है, ओका पता नहीं है, कल्लुआ का अमा छोड़े। 10 दिन बाद। ए मोर बड़की जीजी, का बताई, जब से अपने कूलर आए ना, जवन हवा मिलत है कि पूछा जिनी, एतना ठंडा लागत है। हम कहत हई ना हमार सुबेर आँख खुले, ना दुपहरे पहुड़ जाई तो संझा का आँख खुले। यह जिया कहत यही पहुड़ी रही, बस निकरी ना घमवा मा। हैं? लेकिन बड़की जिज्जी, अगर बूढ़ा आइ गई और जान गई ना भैंस बेच के हम तुहूँ कूलर लाए है, तो हमार तोहार भद्दरे हुए। कहे द बूढ़ा का, जवन कहिए तवन देख लीन जाए। अरे जियरा से बढ़ के कुछ है, कह दीन जाए भैंसिया तुराई के चली गए। हमरा निकरे के घर से जीव नाय कहत, यही में बूढ़ा गया है और यही में ठंडी हवा मिलत है। जाना ई सुख कहाँ समाए। नावे न लीन जाए बूढ़ा से। हम तो जब भी फोन करी थी ना, तो कहा थी सब ठीक है, हम कही थी हाँ ठीक है। और जब कहिए कि काहे बतायु ना, तो कही देब अम्मा भुलाई गए बतावे के, भैंसिया खूँटा तोराए के भाग गए। एक बात और बताई तुका, दखिनाही गए रही नैहरे, यहो के एक फायदा रहा। सोए के उठी और चली गए नैहरे। अब तबे खबर ही नाई गए, नाई हम तू न बताई तो दखिनहा तो बताइन दिहे होत। बस सास पतोह हम नाई पटत दखिनहा और बूढ़ा हम, लेकिन यस बहुत पटत है। एक बात बताई देत ही तुका। दखिनाही अगर जान भे गए कि भैंस इनके चली गए तो जरूर बताए। हाँ, दखिनाही बड़ी चुगलखोरी है, भतार काटो के बिटिया लो आ गए, तोहार सबके पंचायत हम तोड़बे। हमार भैंस बेचत गई हूँ, अब बेच के कूलर ले आए हुए हैं। अब्बे तोहारी कूलरवा हम फोरे डाइत है। तोहरे सब हमार अब प्रॉपर्टी बेच बेच के सुख लेबू, हैं? अरे अम्मा, तू कब आऊ? अरे ई का कहती है? ना, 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 हम झिनकू बप्पा से पैसा मांग के कूलर लायन है। भैंस तो ऐसे तुराई के कहूँ चली गए है। जरूर तुका कौनो गलतफहमी भा होए, कोई जरूर चुगली चाई लगाए होए। हाँ, हाँ अम्मा, हमरे सब कूलर भैंसी के पैसा से ना लेहे, भैंस तो तुराई के चली गए। हमरे सब यह लिए तुहे ना बताए कि भैंस तुराई के चली गए, काहे से कि तू हार्ट के मरीज यहाँ, सुनतू तो वहीं बियाहे मा कुछ दिक्कत हो जात है। अतरा मेहनत से तू पालत रहू। हाँ अम्मा, हम बात सही बतावत ही, हमरे सब कहूँ बेचे बाचे ना आई। हमरे पेटे किरवा चली यहाँ हमहिन का समझावे। अरे जेकरे हथवा तू बेची हू ना, वही खिया से हमका पता लाग है। ओके मेहररुओ गए रही ही हमरे हिया नेवते मा, आ उहे बताई सी हमका। अरे अम्मा, तू सही मा अब बड़की जिज्जी झिनकू क बप्पा के कमाही से लिही। हम सही कहत ही, भैंस अपने तुराए के चली गए, बांध ले होइहैं, हमरे सबके ऊपर झूठे इल्जाम लगा। हम्मे ना सिखावा, ओके मर्दवा खरीद के लइके आए हैं 60,000 मा, और दूनो जनी 30-30 हजार बांटे के बात किहू, हमें अकिल बतावत या। हम सब जानी थी, सारी सच्चाई हमें पता है, हमें ना बतावा। माई लोग जहाँ से 10-10 हजार के कूलर लइके आई हू, वह हमें पता है। हमार 20-20 हजार रुपया दूनो जनी दे, ना हमार घर छोड़ के निकरा। और तन्हन के जिम्मेदारी पर हम अब घर छोड़ के कहूँ ना जाबे। तै जब हमरे न रहे कूलर, भैंस बेच के कूलर ले ले, तो कौनो दिन तन्हन हमार घरो बेच देबे, समझे कि नाय? चल, 20-20 हजार रुपया हमार लाओ। हाँ अम्मा, उ गलती होइ गए। हाँ, आज के बाद ऐस ना कहबे। कान पकड़त ही, तोरे गोड़े गिरत ही, दई देबे संझा तालुक 20,000। हाँ अम्मा, हमहू से गलती होइ गए, आज के बाद अस गलती ना होए, माफ कइ दे, तोहरे गोड़े गिरी थी, दई देब तोहर 20,000। लेकिन अम्मा, बिना कूलरवा काम नाई चलत रहा, और भैंसिया उ दूध कम कइ देहे रही, तो तुहू तो बेचे बेचे के रहू, जाना 60 मा ना बेच के तू 40 मा बेच लिहू, दई देब तोहार 20,000। देखा तहा, कहत जात है कि अपने पतोहन पर बड़ा शासन लगाइत, हमरे पतोहन के देख ला करम, एनहन काव किही, हैं? फिर बोलब तो कहबे, बोलत ही, हमार भैंस बेच के कूलर लाई, अतनी गर्मी इनके लागत रही। का करी अब, अपन बेटवा के हमरे मेहरारू वहीं, कहाँ बेटा उन्हन के खुशी के मारा छोड़ देई। जाए दा, कौनो बात ही नहीं ना, आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर खूब करिए धड़ाधड़।